सबेरे वाली ट्रेन से सजन घर आ जाना। हाँ, सबेरे वाली ट्रेन से सजन घर आ जाना। हाँ, चलो बहिनी, चाउर तो बीन लेहेन, अकड़ा उकड़ा किया फातर, अब सिर्फ धोए के डाले के रही। का बताई बहिनी, नीक तो नाई लागत बाटे, जब से हमरे झिनकुआ के पप्पा गए हइन। करेजवा पे पत्थर धई के हई बहिनी, और ई रहत रहन, का करत रहन, खात रहन, पियत रहन, लड़ाई झगड़ा मारपीट करत रहन। इही नाते जियरा पे तसल्ली दे है कि दिल्ली बम्बई हइन, चलो ठीक बाटे। हाँ बहिनी, 3 महीने के दिन ओरा जात बाटे हमरे झिनकुआ के बप्पा के बम्बई गए, और 3 महीने में खाली 3 दिन फोन करे हइन। लाओ लगाई फोनवा, देखी का हाल चाल है हमरे झिनकुआ के बप्पा के। तोहरे द्वारा डायल किया गया नंबरवा नेटवर्क क्षेत्र से बाहर बा, कृपा करके बाद में लगाओ, फिर जितना मन कहे उतना बतुआओ। लेकिन तू के हुआ भतार काटा? हिला, हिला, काट दी माई हमार। कवन मेहरारू रही भतार काटी जो हमरे झिनकुआ के बप्पा के फोन उठावा थी? लाओ एक दाई फिर से लगाई तो। तोहरे द्वारा डायल किया गया नंबरवा नेटवर्क कवरेज क्षेत्र से बाहर है, कृपा करके फिर बाद में लगाओ, फिर जितना मन कहे उतना बतुआओ। फिर उठाए से ना बे गेड़निया, ते कौन है रे भतार काटी हमरे मर्द के फोन उठाए वाली है? कौन हुए? फिर काट दी भतार काटी, अकिरी हुए की है? अरे दादा रे दादा, कब हमारे झिनकुआ के बप्पा दूसर बियाह तो नाई कइले दादा? हमें लागत बा दूसर बियाह कइले, दूसर की मेहरारू बा, फोन उठावत है बार बार रे दादा। का करत हऊ दुलहिन? का करब सासू अम्मा, इहे अपने करम पर रोइत है। का कहत हऊ दुलहिन, काहे रोत हऊ बच्चा हमार? सासू अम्मा, तोहार पुतवा बम्बई जाए के दूसर बियाह कइलीन है। हाँ? का कहत है, दूसर बियाह कइलीन है? अरे तोका कैसे पता कि दूसर बियाह कइलीस है? ये अम्मा, फोन लगाए थे तो वह मेहररुआ बार बार उठावा थी, झिनकुआ के बप्पा तो उठावते नहीं है इन्हें। जौने से बियाहवा कराए वह उठा कहा था कि बाद में लगाओ। दहिजर के पुतऊ भगवती गाड़ू, जैसे इनके बाप हमें छोड़ के दूसर लइके भाग गइन, अपने बपवा खानी हुआ दहिजर के पुतवा करत बाटे, दूसर बियाह कइली दहिजर के पूत। मुंबई जाबा वन्ने खींच के घिरा के लेके आए, ते टेंशन ना ले दुलहिनिया। अरे ना अम्मा, कुछ नहीं करे के बाटे, हम जब से डोली कार चढ़ के आई तब से हम भोगत हई अम्मा हो। अब हमार हिम्मत खत्म हो गया अम्मा, हमार जिए की इच्छा खत्म हो गया, अब हम ना जियब अम्मा, हम ना जियब अब। हमरे पीछे पीछे ना आए अम्मा, हम जाइते, हम जाइते, कहीं बूढ़ धस मिला, नदी तालाब ले लियो रे दादा। अरे हमार दादा, हमार नसीबिया फाट गया, जिंदगी बर्बाद हो गए रे। अरे दुलहिनिया रुक, ऐसन कुछ ना करे हमार बच्चा। ये ललका जिज्जी, देखत हऊ अपना सबके खेतवा में केतना करेला उरेला फरा रहल। भलकहा चला गवा गे तूरे, नहीं तो राम जाने बिहाड़ होइ जात। हाँ, हाँ, सही कहे दखनैया। अरे सब्जी ना हुआ तो हमरे सब खेतवा में नहीं जाइत सब्जी तूरे। भलकहा चल गए तूर के ले आए, देखत हऊ केतना सुन्नर सुन्नर गोभी बाटे। अब चलब एका संझा के गोभौरा बनाइब। अरे मोरे मैया। अरे का बा बड़की जिज्जी, काहे रोवत हयू? अरे मोरे मैया। अरे ददई। अरे बपई हो। अरे ये ललका जिज्जी, काहे बड़की जिज्जी रोवत हई हो? हाँ, और काहे भाग के चली गई हो? अरे बपई, का होई गया जिज्जी के? अरे का जनी हो दखनहा, मर्दो इनके नाई बाटे कि पी खाई के मारे होई। अब बूढ़ा तो एकदम इनके गऊ है, गऊ है तो कुछ बोलबे नहीं करती, बहुत प्यार करत ही। अरे या दुलहिनिया, या दुलहिनिया, अरे मोटकी दुलहिनिया, रुक जा, रुक जा मोटकी दुलहिनिया। लागत बा बूढ़ो आवत है। अरे का भे अम्मा, का भागे भागे जात हो, बड़की दीदी रोवत काहे जात है यहाँ? अरे ललकी दुलहिनिया, पहले चल हमरे मोटकी दुलहिनिया के बचा ले बहिनी, चल बचा ले तो बदियम पूछे रे दादा। अरे नदी नारा लेवे जाती है हमार मोटकी दुलहिनिया रे दादा, चला बचा ही ले बहिनी। नदी नारा लेवे जात हई? अरे बहिनी चला जल्दी से बचा ले, रात के कूद उद जाई हमार पतैया, मर मिट जाई रे दादा, हम बर्बाद हो जाब। अरे ललका जिज्जी चला हो चला, पता नहीं कौन कौन पहाड़ टूट पड़ा अपने बड़की जिज्जी के ऊपर। अरे बड़की जिज्जी रुक जाओ। ये ललका देखना, तोरे सब जहाँ है वहीं रुक जाओ, हमरे पीछे आवे कोशिश ना करियो, अब हम ना रुकबे। अरे बड़की जिज्जी, अब ओकरा अगवा ना जाओ, बहुत गहरा बाटे दादा रे दादा। ललका देखना, हम मर जाए तो हम मर जाए तो हम ना जिए के बाटे अब दादा, हम ना जिए के बाटे। अरे केकरे लिए जी हम, केकरे लिए जी रे दादा। अरे ये बड़की जिज्जी पगलाइ गे बाटू का? कौनो बात हो जाए तो ओकरे लिए तू अपन जान दे देबू, हैं? बताओ जिज्जी, तुम्हें का भय, कवन परेशानी आई गए? अरे का बताई ललका, हमरे ऊपर के जाइत है। अपने बेटवन के हवाले ना करियो हमरे बच्चन के, अपने लगे रख के रहो हमारे अम्मा। ऐसे ना बोला दुलहिन, ऐसे ना बोला, हमार मर्दा छोड़ के चला गए बाटे, तू एक ही सहारा है दुलहिन, ऐसे ना बोला, चली आवा हमारी दुलहिन, निकली आवा। ना जा छोड़ के हमार रनिया, लौटि आवा, लौटि आवा हमार रनिया, निकली आवा। ये बताओ बड़की जिज्जी, कवन ऐसन तोहरे ऊपर पहाड़ टूट गए हैं, जवन तू मर के रहबू, हाँ? बताओ हम्मे। अरे देख नैया, झिनकुआ के बप्पा दूसर बियाह कइ लीन बम्बई में। दूसर बियाह? हाँ, दूसर बियाह करे बाटे। तुम्हें कैसे पता चला बड़की जिज्जी दूसर बियाह कइ लीन? अरे ये देख नाई, फोनवा लगाई थे तो मेहररुआ उठावा थी और चार बदनिया कहा था कि बाद में फोन लगाओ और चाहे जितना मन कहे उतना बतुआओ। अब बड़की जिज्जी फिर से फोनवा लगाओ, देखी के होला, हम बतुआई। हाँ लगाई थे, देख, हाँ लगाई थे, अब देखो फिर वो उठाई, फिर वो उठाई। स्पीकर पर रखा बड़की जिज्जी, हमहू सुनी। तोहरे द्वारा डायल किया गया नंबरवा कवरेज क्षेत्र से बाहर बा, कृपा करके दोबारा लगाओ, फिर जितना मन कहे उतना बतुआओ। सुनो ललका देखना, सुनो, ये छार बेदनिया है, फोनवा बार बार उठावा थी, फिर कहा था बाद में लगा, फिर जितना मन कहे उतना बतुआ। ए ललका जिज्जी, फुरे म हो, लागत बाटे कि झिनकुआ का बप्पा दूसर बियाह कइ लिहिन। देखा थे मेहरवा के टाय टाय बोलत बाटी। बड़की जिज्जी से तेज लागत बाटी। अरे जा घुटारा भतार काटा, माने देश दुनिया तू चलाओ, सबके चोरी तू करा, अउ अनपढ़ गवार बन गए हो भतार काटो। ललका जिज्जी, अब हम का कह देहन जो हमें अनपढ़ गवार और बौरही बनात बाटू हैं? अच्छा ये ललका देखना, हमरे बाल बच्चन के देखू, अब हम जाइत है, गुड बाय ललका देखना। अरे का जाने हमरे पतोहिया के बचाई ले, हमरे पतोहिया के सिवा हमरे केहू नहीं बा दादा हो। अरे अम्मा तू चुप रहा, तोहरे पतोहिया के कुछ नहीं होई, हम बचाई लेब। अरे वे बौरही में बौरही। अरे ये बड़की जिज्जी, पहले हमार बतिया सुन ले, ओकरे बाद तू जवन करे चाहत हो तवन करियो। का कहे चाहत है ललकी, का? ये ललकी, हम तो तोर कुछ लेहलो देहलो नहीं है। लेवे देवे वाला बाद में बात करो, पहले जौन हम बतिया से बतावत है ओका सुन लियो। ये हमारे जिज्जी, जौन फोनवा लगावत ही ना, तोहर सौतन नाई, तोहरे झिनकुआ के बप्पा के मेहरारू नाई हुए, कंपनी वाली लड़की हो, कंपनी वाली। कंपनी वाली? हाँ, कंपनी वाली हुए। जब फोनवा नाई लागत ना तो ऐसे बतावत है, और जब नेटवर्कवा नाई पकड़त ना तो उहे बतावत है कि नेटवर्क कवरेज क्षेत्र से बाहर बाटे, कृपया बाद में बात करियो। अच्छा तब ये ललका दुलहिन, बनवरिया दूसर बियाह नाई करे बाटे? नाई अम्मा, दूसर बियाह नाई करे हैं, बड़की जिज्जी के गलतफहमी होई गए। सही कहत है ललकी, कि हमें बचावे के नाते कहत है? नाई बड़की जिज्जी, सही कहत ही, कंपनी वाला रहा, कंपनी वाला। अच्छा ये ललकी, तब हमरे झिनकुआ के बप्पा दूसर बियाह नाई करे हैं ने? ए बड़की जिज्जी, नाई करे हैं ने? हेलो भैया बाबू लोग, हमारा वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा है तो वीडियो को लाइक करें और चैनल पर नए नए हो तो जाकर चैनल को सब्सक्राइब करें। ऐसे ही रोज कॉमेडी वीडियो आप सबके पास लेके आऊंगी।